हे मोटका भौजी, आज कौने वरिया चलबू घसिया छोले? गन्नवा तो घसिया सगरो कटि गए, और मेड़े डाँड़े घासी नाही ना, और गन्नवो के गेड़ो कटि गा। बड़ी मुश्किल है, कौने वारी चले घासी के, कुछ समझ में नाय आवत। और गोरू चौआ कुछ घास वास नाय पौते, घास न पइहैं त फिर जौन है दूध न दइहैं एक पसर। हाँ अनारकली बहिनी, बतिया सहिए कहत यह, लेकिन काव करे? चला कौनी ओरी बहरियावा जाए, कुछ समझ में त नाही आवत बा। अबे यही मोटका बहिनी बतइहैं कौनो उपाय, कौनी ओरी आज बहरियावा जाए। ए ललका जानियो, दखिनहिया तो आई नाई ना। अब आहे दखिनहिया बतावत रही ही, चला वही नदिया के तीरे कुछ घास यह बतावत रही ही, वही नदिया के तीरवा चला जाए और कुछ घास पात मिल जाए तो बहिनी भैंसियन गइयन का कुछ हरा चारा होइ जाए, बहिनी थोड़ी खरियरी मिल जाए तो भले रहे, तो दूधो उधो बहिनी किंची मिल जाए। अब बहिनी जो कुछ विटामिन पइहैं न गोरू बछरू बहिनी तो कवन दूध दइहैं, कुछ समझ में ना आवत जानियो। अब बतिया सही कहत यहाँ अनारकली बच्ची कि कहूँ घास पात अब रह नाही गए। गन्ने ले सहारा रहा, गन्नो मिल पर का चला गवा। काव खवउबे करे, हाँ लेनी। हाँ, तो बतिया सही कहत या भौजी। चला मोटका भौजी, फिर वही नदिया के तीरे चला जाए, जानियो। और यहरी कहूँ घास पात यह नाय कहूँ। चला फिर वहीं चला जाए। अहे मोटका बहिनी, चला वैसे दुई काम होइ जाए अपने सबका, एक पंथ दुई काज। घासियो काट लीन जाए और देखा जाए नदियो में मछरी वछरी मिले तो कुछ मार लीन जाए। ढेर दिन से मछरी ना हमरे घरे बनी है, और कुछ जौन है मिल उल जाए तो एकाध जून का जौन है सालन होइ जाए। जानू मोटका बहिनी, चला बहिनी, बहुत बढ़िया उपाय बतायू नदिया के तीरे। चला डलरी लेहे हई, आ यही डलरिया में मार मार धइ लीन जाए, निचवा मछरी ऊपरा घास, कतरी मजा आए जिज्जी, केहू जनबो न करे कि अपने सब मछरी मार के लौटा जाता है। हाँ, हाँ, ललका, सहिए कहती है बहिनी, नंबर 1 के उपाय है। चला आज फिर जमावा जाए नदिया के तीरे। अरे बड़की जिज्जी, यह तो घास ही नाय देखाई पड़ती बाटे। घसिये तो सगरो कटि गई, हमका लागत यहूँ कौनो आइ के छुअली लइगा। अरे ललका, वह परवा देखत यहाँ कतनी झमड़ी बा, वह परवा देखा तो किंचा। अब्बे मनत है हरियर होइ जाए। चला नदीवा पार करे के परे, तब फिर वह पार चल के तब काटे के परे घसिया, ऐसे थोड़ा मिल जाए बहिनी सेत मेत के घास ही। अरे भौजी, वह परवा तो बड़ी घास है, लेकिन कसके चला जाए? वह परवा तो नदीवा ना पौड़ मिले, हमका तो पौड़े ना आवत भौजी, कैसे पार करा जाए नदियवा? न हुए चला लौट चला जा मोटका भौजी, हमरे बस का तो ना है, ना घास मिले चाहे ना मिले। राम अब्बा यहीं बूड़ी जावा जाए तो का होए, घरे हेरना ढूंढना पड़ जाए। हमरे बस का ना है ना, चला भौजी लौट चला। ललका भौजी तुहू चला, हम तो घास ही काटे ना जाबे। ये तो मोटका भौजी लाए के और नदिया के तीरे फंसाए देही। अरे सब केहू चुप रहत जा, अब्बे देखियो दखिनहिया वह दिना बताए रही, उ आवत है यही डलरिया में बतावत रही, बैठी जाई थी बड़की जिज्जी, अब पौड़ के चली जाई थी, मछरियो मार के ले आई थी, घासियो काट के ले जाई थी। आ तोहरे सब तो बहुत डराती है, देखत यहाँ तनी मोट टाट है, हम ना डरात है, तोहरे सब डराती है। चला पहले डलरी उतारा जाए पानी में, तो के वहीं बैठ जावा जाए, दखिनहिया ऐसे बताए बा। ओकरे बाद नदीवा पार होइ जावा जाए, आ फिर मछरी मार लीन जाए, घासियो काट लीन जाए, फिर वहीं बैठ के चला आवा जाए, जानियो। पौड़े उड़े हमहू के ना आवत, लेकिन वह दखिनहिया एक ठो जुगाड़ बताए है, वही जुगाड़ से चला जौन है नदी पार कर लीन जाए। चला बड़की जिज्जी, जब कहत यह तो कौनो बात ही ना है ना, और जब उड़बो करबू ना तो तुहिन सबसे पहले ट्याँ होबू। जानियो हमरे सब तो पातर चीतर है, तब्बो जौन है ऊपर आई जाबे, तू तो पुराबो न करबू, वहीं बूड़िन धसी जाबू। चला फिर, चला उतारा जाए डलरी। अरे भौजी, कितनी मजा आवत है, डलरिया तो गनगन गनगन जैसे नैया तैरती बाई, तो अब्बे पार कराए दे भौजी। हाँ, हाँ, अनारकली बच्ची, बस वैसे बैठी रहा, बस संभर के। अब्बे देखियो, अब्बे दखिनहिया जुगाड़ आज काम आइगा अपने सबके। अब्बे देखियो, यह पार से वह पार, अब्बे मछरियो मिले और घासियो मिले बच्ची। अब्बे कितनी मजा आए अनारा बच्ची, पूछा ना, यही जुगाड़ काम आइगा। हाँ मोटका जिज्जी, टकरिया तो गनगनाए के नाचतिया है। तोरे सब जल हाली हाली आगे बढ़ा, हमही नहीं सबसे पीछे, हमहू जौने जल्दी आगे बढ़ ली। अरे हे अनारकली बच्ची, हे, हे, वह देखा, वह देखा भाई, वही वहरिया ताका, अपने पछवा ताका, वह एक मछरी जाती बा, जल्दी पकड़ा, हे अनारकली बच्ची, हे, जल्दी पकड़ लिया, तोरे इज्जत का सवाल है, आज देखे का है, तू पकड़ पावत तू मछरी कि नहीं। अरे हाँ भौजी, हाँ, हाँ, यह बा एक मछरी, यह चलत ही, चलत ही, तो पकड़त ही, पकड़त ही, एक बस रुकी रहा, बस पकड़त ही। हाँ, हाँ, पकड़ ले, पकड़ ले बच्ची अनारकली, पकड़ ले, बस, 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 पाइ गयो, पाइ गयो, पाइ गयो, अब ना, अब पाइ गयो तू। अरे भौजी, बचा दिया, हे भौजी, बचा ली बच्ची, हथवा, हथवा, हाँ, ऐसे, हाँ, ऐसे घेरा, पकड़ ले, पकड़ ले बच्ची, आई ना, आई ना, आई ना। अरे, ए ललका भौजी, बचाइ लिया, अरे भौजी, बचाइ लिया, बचाइ लिया भौजी, हम मर जाब, अरे मोरी भौजी, हम मर जाब, बचाइ लिया, हमरे अम्मा के केहू नाहीं न, बचाइ लिया भौजी। अरे बच्ची बुड़बू ना, बस वह हथवा, हथवा अपन पकड़ावा मोटका जीजी, हथवा, हथवा बस, तनकी और अगवा बढ़ा बस तनकी। अरे मोटका भौजी बचाइ लिया, अरे ललका भौजी बचाइ लिया, अरे भौजी हम मरेन, अरे भौजी गयन हम गयन, गयन भौजी, आज मछरी के चक्कर मा हम गयन। अरे सबके जाती हम पौड़ गयन जी, भौजी, अरे भौजी हम गयन, अरे भौजी बचाइ लिया, अरे भौजी बचाइ लिया। बचाइ लिया भौजी, मर जाब, आज हम मर जाब, अरे भौजी मर गयन हम, अरे भौजी मरेन, अरे भौजी हो, अरे मरे भौजी। हे मोटका जीजी, हे अनारकली बच्ची तो मरि गई, वह तो बूड़ी गई, तू कहाँ चली जाती है रे? वीडियो न सब्सक्राइब करे के न कहबू, लाइक शेयर न करबू, तनी यारी आवा, तुरंते सुआ के न मनावा। आवा मोटका भौजी बहिनी। हाँ तो भाइयों बहनों, आज का वीडियो कैसा लगा? अगर पसंद आया हो तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। अगर हमारे चैनल पे न्यू है तो ज़्यादा से ज़्यादा हमारे चैनल को शेयर करिएगा और सब्सक्राइब जरूर कर लीजिएगा।